कि कहूँ तुम मारे वारे लागो या चिल्लाए लागो तो ठीक नाहीं परत है। अरे दादा, कुल काम हमार करत हो तो तुका मारब काहे? भौजाई, ए भौजाई। का हुआ भैया? तनी इधरिया बैठो। का भवा? काहे लेटे रही हो? का बताई भैया, कान का आज गोड़ बहुत पिरात है। गोड़ पिरात है? हाँ। तो फोन नंबर लगावे के चाहत रहा हमरे लगे, हम आए के दबाई देत भाई। अरे जाओ भैया, अब तुहसे हम गोड़ त बूटवाई मने। अरे हो देखो, छोट देवर होई, अगर दबाई देब तो का होई जी, को हमार हाथ खियाई जाई? अरे नाही भैया, रहाई दियो। तू लेटो भौजाई, तू लेटो, लाओ। अरे नाही, गोड़ वोड़ ना डपोटो, इतना कुल काम परा है कि का बताए, अब सोचित है कैसे करी। कवन काम है बताओ? तू खाली मुँह से डोलावो तो कि है काम करे के, ओकरे बाद में देखो हम करे दीत है। वाह। हाँ। आलू खोदे के परा है, खोद लाए रहन मने, लेकिन छोटवर के वहीं परा है। हाँ, और? घर दुआर बहारे के परा है। अच्छा, अच्छा, चलो, कौनो बात ना है, और? गोभी में पानी डाले के है, लेकिन एक्को हिम्मत नाहीं होत है भैया करे। तो होई का गा तुमका भौजाई? पता नहीं का होई, अचानक ऐसे दर्द हुए लाग। दर्द होए लाग? हाँ। कुछ दिक्कत होई गा हमें लागत है। दिक्कत ये है, कुछ लागत हमका। कि भैया मुहान तो नाहीं? अरे दादा, भैया भौजी नाहीं मुहान है। हम हाँ, वो का करे करबो उन्हें भाई, अब वह लायक हुए तब तो मुआ मोहब्बत हुआ है। वह लायक? अरे अब जैसे कहे के मतलब है भौजाई, अब समझो बतिया। समझित है भैया, कौने लायक नाहीं है मने। अरे अब ठीक है, नाहीं मुँह से कहा थी तब का बताई। चलो ठीक है, तोहरे लिए सोना है बस, और का। तब हमरे लिए सोना है। इतना मोहात है मने तू। तो भौजाई हो। का? हम तो कहत रहन कि चलो खेतवा मा, अलुइया पहले खोद दी तहार। हिम्मत ना है भैया हमार जाए के, और हम अभी खोद वोद ना पाइब, रहाई दो, ठीक हो जाई तो खोद। तू परेशान ना हो भौजाई, सुनो। हाँ। तू तनको परेशाने ना हो, तू खेतवा में चलो और खाली हमरे अखिया के समनवा बैठी रहो और हम पूरा खोदे दीत है। तू टेंशन तनको ना लियो। हाँ। ठीक है, चलो। सथवा चल पइबो? अब चलो, और का बताई? अरे, ना। हिम्मत ना है, लेकिन चलो। ओहो, भौजाई, घरतुइया लाद ली तुमका? घरतुइया हमें लाद पइबो? वाह लियो, मने तुमका हमरे ऊपर शक है? मने इतनो जांगर ना है हमरे देहिया में यहाँ? चलो, चलो, चलो। जाओ, एक काम करो, कुदरिया उठाए लाओ। जाओ, तू उठाए लाओ, वहीं धरा है अंदर। हाँ। और हम यहीं है, तब आओ, तब चली। अब चलती सथवा तो आओ, ठिकाई जात। अरे जाओ, कुदरिया ले आओ बस। हाँ। हाँ। आओ, हथवा छोड़ो भैया का। अरे, कुछ बेजा कही दिहन का? अरे नाही, बेजा नाही कही दिहो, लेकिन का हो? हाथ वाथ सूने सून लागत है, एक ठो सोने का अंगूठी नाही पहिरे ही। चानी क तो पहिरे ही। अरे चानी क पहिरे तो वैसे का होता दादा, चलो अब की हमें कमाए का आई दो परदेस से, ओकरे बाद में तुमका खरती सोने का अंगूठी बनवाए दी। अरे नाहीं भैया, तू अब अपने मेहररुआ के दियो। अब मेहररुआ कभी बियाह शादी भबे नहीं की। तो बियाहवा वो कई का वही दियो, ठीक है। हाँ। हाँ। अब अबही बियाह वाह हम ना कई पाई, टाइम है। हाँ, जाए ले आई कुदरिया। जाओ ले आओ। ए भाभी, भैया देखे हमरे? हमार आलू खोद के ये गए ना भैया, बहन के। कहाँ गए हैं? गए, अब कहूँ गए, हम बताई नहीं। यहाँ दुनिया भर घरे काम है, यहाँ आलू खोदत है, अब जाए घरा उन्हों खोदवाए दियत है। का होई गए? अरे खाद ला कहीं ना बप्पा, मैं कब्बे ना ऐसे यहाँ बैठा है, आलू खोदावत है। अरे तो का भैया कराई दिन, कहूँ छोट होई गए, अब यहाँ ले यहाँ खाद। अरे अब्बे तो उनके तो यही जानत है, जाई थे घरा बताई थे। नहीं है, तक टेढ़ बा हो, उ तो इतना सोझ बाटे, ई तो टेढ़ लागत है। हे भैया, कहाँ घूमत हो? अरे का भई रे, इधर आओ। कहूँ ना, चौराहे पे गए ना चाय पिए। चौराहे पे गए रहा, वहाँ भाभी मिली ना, कहते कि हमारा आलू खुदा गए हैं। वो बताए दिन हरामखोर, छिपाए नहीं पाइन ना। अरे नाहीं भैया, मैं तुसे मजाक कीन हुई, हमार कौन करा छे उनका आलू खोदावे के यहाँ? वहाँ बप्पा हेरत है दिन। का हेरत है बप्पा? 3-4 घंटा होइ गए, हेरत है गउँवा भरे में। यहाँ पे गियो गियो में गए रहा, वहाँ नलवा गए रहा। नलवा गए रहा तब का करी भैया, हेरत है तो हेरा ही दियो। आखिर घर के काम कई देब, कहूँ हुआ भागा जात है घर के कमवा। तो खदिया ना लायो, खदिया बट जाई तब कहाँ जा लेके अइबो? खदिया बट जाई, लेकिन हम पहुँच लगाए हैं, ठीक है, कई दुकान वाले से संपर्क किया है, खदिया मिल जाई हमें। ब्लॉक में ना मिलत है, वहाँ ब्लॉक ऊपर उतरत है, गोदमवा पे, यहाँ तो कहाँ मिल जाई? तो गोदमवा पे उतरत है, तो गोदमवा पे यहाँ संपर्क किया भैया, हमरे सथवा जौन पढ़त रहा, एक मिला गोदमवा पे यहाँ काम करत है, वही से ना फोने बात किया, हम कहिस कि खाद मिल जाई तो टेंशन ना लियो। हाँ। हमें चूतिया ना बनावा जाई थे, बस बताए देबे कि आलू खुदावा रहे हुआ। चल भैया, हियाँ बताई। खोदावत तो रहन उनके अलुइये। ते खर्चा पानी ले लिया, 100-200 दे दिया बा, मुंह बंद रख भैया, मुंह बंद रख। मुंह बंद करे वाली बात ना है, ठीक है? हाँ, ले ले पैसवा ले। ना, हमें पैसा ना चाहिए। नहीं चाहिए? ते मोबाइलिया कहत रही भैया, तोका खातिर मोबाइल लाइन है, हले, हे दिया। नवे मोबाइलिया लेके आए न, ठीक है? और ते चलाओ। लेकिन ला। बतिया जौन है, बतायो ना घरा। ठीक है, अब ना बताइबे। हाँ। हाँ, अब मोबाइल मिल गया, कौन जरूरी बतावे का? हाँ, तो मोबाइल मिल गया, लेकिन एक बात इहो सुन लियो। घर का काम तू कइ लिया कि हो, अब कुछ दिन तक हम घर के काम ना करब, हम चाहे जहाँ घूमी, हम टेंशन फ्री। हाँ, तू का मोबाइल लेके दिया ना, ठीक है? खदिया ला एक बारी हमें। हाँ, तो जाओ, चला जाओ, कौन दिक्कत है? तो उनसे बतिया कराए दियो, जिससे बतिया करे हो। हाँ, हम बात कइ दिया, हम बात कइ दिया कि हमार भैया का वहाँ पे खाद दे दियो। ठीक है। जा हुआँ से खाद ले आओ, ओकरे बाद में खेते में बोई दियो, आए? अब हम जाई थे भौजाई खिया। ठीक है, अब तू चाहे जहाँ जा, मोबाइल पाए के ना, घर के काम करे, वो देखबे। जाओ, जाओ। देखा तो आजकल के भाई कितना ललची आवत है, मोबाइल दे दिहन तुरंते मान गया, नहीं तो खूब धौंस जमाए रही। भौजाई अबहीं नहीं, पता नहीं कहाँ रह गई। का भैया हियाँ बोलायो है, घरा बताई देते हो। भौजाई आयु लेकिन पकड़ियो ना आई, तनी भर पकड़ के कहती भैया हियाँ का बोलायो है तो अच्छा लागत। तू बहुत हाओ। हाय, हाय, बड़ा नीक लागत है। हम बताई भौजाई? हाँ, बताओ। तुमसे एक ठो बात करे के रहा, घरे हमार हिम्मत ना आई पुरेस की कही थी। ऐसन कवन बात हुआ है? ऐसन कौनो बात है तब्बे तो और सुनो, बताई एक ठो काम। हाँ। हम ई सोचित है कि बिना कहे हमरे तू हमार कुल काम करवाए देत हो, काहे? अरे है कौनो ऐसन बात तब्बे करवाए दीत है, नहीं तो हियाँ हमें हेरे के पौता ही ना है। घर वाले हमरे कहत है ना, तो एक काम घर के नाई करी, सब तहार काम होइ जात है, उतने बहुत बड़ी बात है। तोर भैया मिला रहा, तब उल्टा सीधा बोल के गवा है। बे, उ लड़का है, ओकरे दिमाग ना है भाई। बताओ, बताओ, बतिया बताओ। अब घरे हम ऐसे नाई बताएन भौजाई ना। हाँ। कि कहूँ तुम मारे वारे लागो या चिल्लाए वारे लागो तो ठीक नाई परत है। अरे दादा, कुल काम हमार करत हो तो तू का मारब काहे? हम भौजाई ना। हाँ। कहि दी? कहो। तुमसे प्यार करीत है। का? का करत हो? का करत हो? कहेन तो। दिमाग तहार खराब है मने। ई का? ई का? ई का? तो तू नाई करत हो? ऐसन हम जान तू ई कुल विचार में है ना, तो हम अपन एको काम ना कराए, ठीक है? चाहे हम मर जाए। और चला जाओ, आज के बाद हमरे घरे आयो ना। अरे कमवा जौन बचा है। कुछ ना बोलो, हियाँ निकरो, निकरो, दोबारा दिखाई ना पड़ो हमरे घरे, ठीक है? चलो ठीक है, घमंड किहा है तू। घमंड करे हैं, हरामी नहीं के।